बहुत दिन होइ गए तोहरे मुँह से सुने नाई, दिला वाला तरसत है हमारे जिज्जी हा। हाँ हमारे जिज्जी, सही में देखना है, कहते बहुत दिन होइ गए जिज्जी हा। यहर कटिया पटिया दुनिया भर का काम धाम सारे, कालू ओलू बुआ का छुट्टी मिला है। हमारे जिज्जी आज फुर्सत में है, कहन दी झोंक बतुआ लेवा जाए, मिल लेवा जाए, बड़ा दिन के बाद मुलाकात भया जिज्जी। तो गौने औने गावा जिज्जी, तू गावत राम जाने चार चार लाग जात है। जा ललका बच्ची, बहुत तोरे सबके मन कहत है हमरे मुँह से गाना सुने के। चला ठीक बा, अच्छा तो सुनाई दीत है एकाध गाना अब। अरे हमारी जिज्जी गजब होइ गया दादा। आय, ई मर्दवन खानी काहे बोले तू हमारी जिज्जी? का होइ गया तू, मर्द तो नाई बनत है उ? हाँ बड़की जिज्जी, का होइ गया दादा, बड़कनू कुछ उल्टा सीधा तो नाई कुछ खिया पिया दी है ना? जा ललका बच्ची, कलिया जौन बा झिनकुआ के बप्पा कान का लाए रहिन जौन बा, पता नाई के जूठ कूट रहा जौन बा खाए लिहन। और भिनहवा जागेन तो हमार अवजिए कुछ पता नाई कौन मेर हुए लाग ददई, हम जानिन पाएन जौन बाटे कुल अवजिए बदला बदला सा लागत रहा। लेकिन हमारे जिज्जी माने परी दादा, तू तो मेहररुआ के अवजिए में बहुत ही अच्छा बोल लेतू, गाय लेतू, अब मर्दवा के अवजिए में तो बोलिया सुने, लेकिन गनवा सुना देतू हमारे जिज्जी तो चार चार लाग जात। हाँ, ले जौन बा गोरहर को जौन बा, हाँ, जो गाना सुने के कहत है, लो मर्दे के आवाज में गाना सुनावत है, सुना। तो ललका बहिनी जौन बाटे, हई देखा जौन बा हमार गाना सुना। साहब हमरी गरीबी, साहब हमरी गरीबी, हमरे गरीबिया का ख्याल किहो। अरे तोहरे महला अटारी, तोहरे महला अटारी, हमरे झोपड़िया का ख्याल किहो। तो जुनपहिया बच्ची, गनवा देखा जौन बाटे, ओकरे अगवा जौन बाटे, कैसे गाए जात है। अरे तोहरे दुई दुई छगड़िए, अरे तोहरे दुई दुई छगड़िए, हमरे बदियवन का ख्याल किहो। अरे तोहरे दुई दुई पड़ियवे, अरे तोहरे दुई दुई पड़ियवे, हमरे पड़हुआ का ख्याल किहो। सोना जैसन पतरी, बिजुलिया जैसन भात रे, अक्को भतवा छोड़बा पहुना, पेलब गड़ियम बास रे। अरे हमारे जिज्जी गजब का गाना गाओ दादा, दिल मन कुल हरियर हो गया जिज्जी। हाँ, बहुत आनंद मिला हमारे जिज्जी तोहार गाना सुन के। अरे हमारे जिज्जी, माने परी दादा, बड़ा दिन के बाद गाना सुने, लेकिन दिल खुश हो गया हमारे जिज्जी। तबे तबे हमरे सबके दिल एकदम बेचैन रहत है जिज्जी तोहरे बिना, ठीक है? अरे भतरा काटा, तोहरे सब वैसे बौरान रहलू हैं। तोहरे सबके वैसे बिसेकी रहत बड़की जिज्जी बिना। अब बड़की जिज्जी कटाई पिटाई में आई तू नाई सहायता करे, साली बड़की जिज्जी, बड़की जिज्जी लप लगाए रही है, नाहीं ता। हाँ? हमें लागत है जिज्जी ना कि ये सरवा ज्यादा घंटा ले नाहीं रहा, सरवा खतम हो गया जिज्जी। आई गए अपने रूप में जिज्जी, आवाज तोहार तो चेंज हो गए। कहे के नाई चाही ललका बहिनी अपने बुढ़वा के, घर ही में रहन तो पहिले बनवारी झिनकू के बप्पा बोलाएन तो देखत ही बाबा जी अब मर्द खानी आवत, तब तो भैया हम चुम्मा लेहन। अब हमार बुढ़ऊ गोहरावत है, "ए बड़की खनवा ला, ए बड़की खनवा ला।" हम सन मार के गए न खाना दई देहन है जानियो, पानी दई देहन है, खियाई देहन है, लेकिन हम कुछ बोलन ना, हम कहन बोल देब दादा, कब हमार ससुरा खदियर न कही मर्द कैसे बन गए, अवजिया का लड़का कैसे हुआ। ये कुल बहुत राम जने इतना हंसी आवत, हम कहन कैसे बोली, अगर बोल देब कहूँ हमार अवजिया सुन के हमरे ससुर के हार्ट अटैक ना आ जाए जानियो, हम बोलन नाई लेकिन। अरे जीजी, हमरे सब चौक गए तो बुढ़ऊ तो सीधे स्वर्ग सिधार गए होती ना। ठीक करू हमारे जीजी नाई बोली। इतना नाई जनुआ सुखई बहू हई, आ झकुअरे बहू हई, हिलुअरे बहू हई, मछुआहे बहू हई, सब बोलावत रहा, "जीजी है आवा, जीजी है आवा, तुमसे ठीक काम बाटे जीजी।" हम भैया चुपचाप मार के घर में गए वसरन, पास पालरन, हैं, जरा जरा के जानते कि हमार अब्बा बोला मर्दन खानी आवाज निकली, हमें चार मनई हंसिया मजाक उड़ाइए, कहिया कौन दवाई रिएक्शन कर दी से का रिएक्शन कर दी, ठीक है ना, तो हम बोला ना, चुपचाप मार के आन। आ तोहरे सब दादा आए तब जो बतुआए रहे। अच्छा चला तो ये ललका देखना बहनी सूती ना आई है, राम जाने रतिया सुबह जल्दी उठ गए रहे ना। हाँ, बहुत काम बहुत रहा, धान उन साफ करा, कहीं सवेरे उठ के वसाई दी। अब अँखिया से झपड़ गया तो वह रात के बस गिर जा, बाहर आए जाब। आ चलत है सूते देना, फिर कहियो गाना वाना सुन लियो। अरे नाई हमारे जिज्जी, अबहिन तो पूरा दिना परा है। आ सूतू हमारे जिज्जी, कुछ समय हमरो सबके दे दिया करा। इतना दिन के बाद मिलू है हमारे जिज्जी, आ तुरंत जात हो सूते दादा, मने हमरा सब अपन निदिया बर्बाद कइके तोहरे लगान है जिज्जी। ऐसा ना करा हमारे जिज्जी, प्लीज। हमारे जिज्जी, मने इतना मर्दन से, मर्दन के छोड़ छोड़ आई तोहरे लगे जानू हमारे जिज्जी, तो कुछ तो ख्याल करा, हमरा सबके बारे में सोचा। अरे जा घुघटारा, जैसे बतिया कहली गऊ जाने, तो हम कह रहे कि मर्द छोड़ के आवा हमरे लगे, हमार गाना सुने, आ तू ही तो आ है। अरे तू तो नाई गलती के काल दिन बड़की जिज्जी कौनो गौनई सुनाई दी, मोबाइल रोज देखा तू शॉर्ट वीडियो है। अरे कौनो शॉर्ट वीडियो सुनाई दे हो तू गनवा। हैप्पी दिवाली कहि के गले लगैती, हैप्पी दिवाली कहि के गले लगैती, राजा जी घर चल अइती, बलम जी घर चल अइती। ठीक है हमारे जिज्जी, जा सोले दादा, ना कहबू निदिया बर्बाद होइ गए। हाँ, सधे चले के बाटे, ठीक है। हाँ, हाँ, जो तहन दादा, हमें सूते दे जाई घर में, दिमाग खराब होइ गया बाटे, इसे काहे का कपार धरल बाटे। भैया बाबू, हम वीडियो देखे वाले प्रिय दर्शक, हमार वीडियो गाना कैसा अच्छा लागे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। ऐसे ही रोज मौज मस्ती, मस्त मस्त वीडियो सबके पास पहुँचा करी। भैया बाबू, दीदी बहिनी, हमारे तरफ से यूट्यूब फैमिली के हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली।